अरे चंदू, तू? अरे तू गुड्डू? कहाँ से हो? अरे मैं मुंबई से आया रेला रे। अरे यार भैया, सावन के महीना चलत बा, हरियरी चारों ओर बा, अब मजा आया। और का करत रहा? मैं मुंबई में यार, वो थोड़ा सा एक फैक्ट्री खरीदा हूँ ना। हाँ। तो उधर ही व्यस्तता की वजह से मैं गांव में नहीं आ पा रहा था। मुंबई में मेरा बहुत प्रॉपर्टी है। का रे सारे देख, जैसे दुबई में सब जात हैं, डायलॉग मारत हैं कि हम हे ही करित, हो करित, अब सारे जाए के संडास साफ करत हैं। डायलॉग जिन मारे, सही सही बताए हमें। अरे यार गुड्डू, तुम लोग यार यूपी वाले ना कभी सुधर नहीं सकते। गरीब आदमी, गंदी सोच। तुमको पता है, मैं रुपया, ये बोरीवली जानते हो? चाहे जब चाहूँ बोरीवली, मलाड, कांदीवली, जोगेश्वरी, पनवेल सब खरीद लूँ साले को। तोर सारे आदत गनाई गई फेंकई वाली। गाँड़ खौरही मखमले के भगवा। गया मैं खरीद लिया कंपनी। अरे यार, मेरा मुंबई में बहुत चलता है, समझते हो क्या नहीं तुम लोग? अच्छा, यूपी में क्या चल रहा है इस समय? भाई, ऑटो रिक्शा चलाई थी है। अच्छा अच्छा, ऑटो रिक्शा। हाँ। तो हमहूँ सोचे हैं कि थोड़ा मैं आ जाऊँ, थोड़ा क्या है ना, कंपनी से मैं 10 दिन का बहुत मुश्किल से छुट्टी लिया था। हाँ। तो मैं सोचा कि इधर आके थोड़ा वड़ा पाव का कोई शॉप लगा दूँ, वड़ा पाव का बिजनेस। ना, जो ये देश भरे के वड़ा पाव के ठीक है, ठेला लगावत है ना, तू जवन है कि शॉपिंग खोलत है। अरे यार, वो मेरे वड़ा पाव में रहेगा चंदे गुरु वड़ा पाव, वो फेमस वड़ा पाव। जैसे ना वो बड़े बड़े ना, जैसे टाटा, बिरला, ऐसे ऐसे मेरा चंदे गुरु वड़ा पाव। फिर ये सरवा कितना रुपया तक कमाई ले है, टाटा बिरला, वो उनकर जवन है उदाहरण देत है। अरे यार, तुमको देखने से नहीं लगता गुड्डू, ये देख, ये देख रहे हो, ये मंगाया हूँ सिंगापुर से। तू पढ़ाई में इतना तेज ना रहा, देखे रहे जब बैठत रहा हमरे पीछे हुआ, तू सरऊ खाली ऐसे करत रहा, पाही खींच के, "हवा भरौनी पैसा दे, हवा भरौनी पैसा दे।" ओ, यही तुम्हारी गरीब आदमी गंदी सोच। ये देखते हो, ये 2.5 लाख का है, सिंगापुर से मंगवाया हूँ। ये चश्मा देख रहा है, ये अमेरिका से आया है। राजू, इन्हां चांदनी चौक, दिल्ली में, बम्बई में जवन है, 100-100 रुपये मिले थी, डींग डांग करत है तू। अरे गरीब आदमी का भी, छोड़, छोड़, छोड़। काम बता। ऐसन कर। एक काम कर, रिक्शा लेके आया ना, टेम्पो हाँ, ले आई, ले आई यही। मुझे गाँव छोड़। चला घरे तक छोड़ देब। जाना? भाड़ा कितना लेगा? अरे साले यार, दोस्ती में भाड़ा ना, चल पार्टी हो जाए, कुछ माल वाल लिया है, वैसे कहीं से खरीदे के पड़े। अरे यार, एक ले लेना। खंभा लिया जाए। अच्छा हाँ, तो पार्टी में कितने लोग रहेंगे? अरे हम रहब, तू रहबा, चला। ये पार्टी का तरीका हमें जमता नहीं है भाई, हम चले जाएंगे। नहीं, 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 अरे यार, चल यार। अरे भाई, वो हम पार्टी नहीं करेंगे। चल यार। अरे नहीं, नहीं भाई, अरे मजा आया यार। नहीं, नहीं। मजा आया यार। अरे दो लोगों को पार्टी करना ही नहीं भाई, उसका वीडियो देखा हूँ, मेरा मूड खराब हो गया, मैं चला जाऊंगा। अरे चल यार। ए, ए। अरे, ई सरभुआ, सरवा का कह देत है यार, जवन सही सही यार दोस्त रहन, उहउ नाई कह पावत हन।